एतना जोर घाम होत बा, एकदम दिमाग खराब होइ गवा है। सही कहती है ललका जिज्जी, ए घामे में सरसों उरसों पीटे का मन नाई कहत है, नहीं तो बूढ़ा के तो खाली फरमाइशा लगावे के रहत है, अपना तो करे के नाई रहत, बस खाली मुँह बजाई देहिन तो होई गए, जौन कहि दिहिन होई गए। हाँ, और एक जनी घुघुट्टाहो जौन है, उनके मने नाई कहत सरसों पीटे के घामे में। कहियो घामे में निकरे, एक आध दिन सरसों उरसों पीटे, तब पता चले। अरे जिज्जी, घुघुट्टाहो ज्यादा करतबी बनत ही, ज्यादा। अबहीं बनाए खवाए नाई भई। हाँ, बजि गए 1, जैसे लागत बा सूते सूते खनवा बनावत ही का। काव कही मोटका जिज्जी, बहुत मेहनत करे के परत है। कहूँ अच्छा घरे बियाह होई जात, होई गए हुअत अगर, तो ठीक रहत, मजे से नौकर चाकर लाग रहतिन, खाली घरे खाई के सूते के रहत। ऐसे लाग रहे त घामे में जाए के नाई परत, जरे मरे के नाई परत, वैसे ही करिया होई जात है। एतना गोरहर रहेन जिज्जी कि काव कही, अपने घर से आए रहेन। कौनो कहे के तो बाय नाई जिज्जी, देखबे किहे रहिउ। का करबू ललका बहिनी, किस्मतिये नाई साथ देत, तो का करबू? नीके घरे बियाह भय हुअत, कैसे घमवा में जरे के परत, अगर नीके घरे बियाह भय हुअत। देहिया जैसे आग जरत बा, आग जरे जाए बहिनी। ए बड़की जिज्जी, ललका जिज्जी, चला खनवा खाई ला, होई गवा खनवा। कब से बलावत है, तोरे सबके सुनाइयो नाई देत, गटई पिराए लाग हमार बलावत बलावत। भतार काटा दखिनहा, तहार गटई पिराए लाग बलावत बलावत। अब हमरे सब जौन घमवा में सरसोईया पीटत है, तब हमरे सबके कुछ नाई होत बा? बिनहिए से तोरे लोग सरसों पीटत हयू, अभिन दूनो जनी सरसोईये नाई पीट भयू, तौ को दुद्दू जनी रहिउ, अकेले रहिउ होतू तो मानित कि अकेले रहिउ। देखियो भैया, उल्टा चोर कोतवाल के डांटे, जमाना नाई बा बहिनी भलाई करे लायक। हाँ तो भैया बाबू, अगर वीडियो पसंद आई हो तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर दिहल जाई। हाँ, काहे कि बहुत इंतजार रहता तोरे सबका, और कमेंट में बतावल जाई कि वीडियो कैसन लगल।